अच्छा, तू सब मिल वाला खातू का? हाँ, हम सब मिल वाला खाई थे। हाँ, ओकर रोटिये मुलायम हो, तबे देखा एकदम हथवा तो एकदम देखा, मुलायम हथवा है। ये जब तोका देखित ना, तो जान ला दिना ऐसे बीत जात है, पूछा जिन, कुछ पता ही ना चला। कहा तो जीजा ना हमार दीदी देख लेंगे ना। अरे केहू ना देखिए, कहाँ हियाँ केहू थोड़ी। हाँ, एक दे दे कोहड़ौरी का पानी उकार दो, सुखाइए, हैं? ठीक है। हाँ। का होत बा हियाँ ई? आय? का होत है हियाँ? बैठे रहा ही है, तोहरे कौनो काम समझ में ना आवत होए ना, पैरा धरा बा, ओका गांज ना सकत आटे न छनगाई के। अब यहाँ छुआए दे हमार लौकी, राखी में जाके डाल देब आलू खेते में। अरे तो जौन खात है ना, उहो लौकी छुआ के दई देब, खाई ले फिन। रखिए उहे तोहरे टठिया में परसबो करब हम। एक जने गहा घूमे, उनका ना कहबू, हमहिन के चरचराबू तू। इरखा दोखन में तीनों जने तू जाता है, समझे कि नहीं? हाँ, तो ना करब, हमहू काम, उनहू कह कर। हम कहा थे, तू तीनों जने मिलके ना कर सकता काम, तू उनका ना कह सकता कैले कौनो काम, उनहू कतहू रेंगत होइए गली ओए गली। अरे तो उनका हम अड़हू, जाएगा पे अड़हवा। हाँ, अड़हवत है, जैसे तोहका अड़हवत है, सब कई लेता है, वैसे उनहू तीर के धई देई हैं अबहीं। ओ, सुबेर कचर कचर करे लगी हैं। अच्छा, हम कचर कचर करत ही, आय? हम कचर कचर करत ही। तो और सब जने ओकरा आय रे अम्मी बहुत। ई बताओ, तोहार तीनों जने के दिमाग खराब हो गया है का? कहाँ के भूत आए बाटे? 8 बजे अब सब जने के सोवे कह दइए, खटिया तोड़त रहे, कौनो काम समझ में आवत ना है तोहरे ना। खटिया ना तोड़ दे, पहुड़ा ही। पहुड़ा है, ये 10 बजे सोवाइन हुए, कौनो काम बूत ना बाटे, हैं? पैरा गांजे के बा, गेहूं पिसावे लई जाए के बा, बिना रोटी के चलत ना एक जने के, इहे सोते रहा दोपहरे में तू। लई जा गेहूं चक्की धई के आवा जल्दी। और केहू नहीं बा का करे के? के बाटे करे के? एक जने निकर गया सुबरहिन गाँव में रह गए, एक जने वह बैठा रहन बोलत है, कहता तू कचकचात गया सुबरहिन। अब तोहका ये खटिये तोड़े कह दे हमेशा। सबेरे कचकचात है ये बाटू भौजी। अच्छा, हम कचकचात ही, हैं? जमड़ दू एक तसला। तोहार दू जनक जब माई आई है ना, तो सोया हुई 10 बजे भी, देखित बने खवाए देती तोहका, तब तो उठ जाबे 4 बजे रात की, सेवा पानी करे बिना, बने खवावे बिना। हाँ, वो तो करब हइये। हाँ, मतलब माई की आए बात करबे, हमरे रहे बात कोनो काम ना समझ में आवत है, हमरे फालतू जांगर धारा बाटे, तोका सबका बने खवावत रही, अपे जांगर तोड़त रही हम। चला जा जल्दी गेहूं चक्की धइ के, ओकरे बाद चला खेत गोड़े के है ओकर। जोताई है ना दे के, गेहूं बोआ जाए अब की जो ओका गोड़ के कुदारी से। लाई चला रसरी में बांध के हेंगाई डारा हमन के लिए आई चल के। हेंगाओ भैया, समझे कि नाय? तोरे सबने के जब कमा के ना बा, 1 रुपया जेबी में है ना, चला ओका गोड़ा खेत तीनों जने मिलके। सबेरे सबेरे नींद तोड़ दू। अच्छा, 9:30 बज गया है, अबे हम नींद तोड़ दे। अबे कितनी देर सोवैया रहा तू? बस सुबेरे सुबेरे उठा, आँख खुलते मान जा ठूस ले, बने के धरा रहा, कौनो काम तो है ना है। बन गया है का? हाँ, बन गया है, जा लील ले, बरस कैला जा, पहले लील ले, तो आगे काम करे। तब या सुर झोरे नहीं है। झोरे ना, चलो जा, पहले गेहूं पिसा के लेके आए, तब है खाना खाए, नहीं ठीक होए ना, हम बताए देत ही। ठीक है। हाँ, जा। अरे का सढ़ुआइन? का जीजा? अरे तू कब आऊ हो? हम तो आज 2-3 दिन भए। अच्छा, हमका पता ही न चला गजब। ई बतावा, ई का करत है? ई दीदी कहीं कि जा धूप निकली बा, फैलाए द, कोहरौड़ी बनावे का है। अच्छा, कोहरौड़ी? अच्छा, सुखाए बिना? हाँ। अरे, जैसे दलिये सुखवावत है, वैसे हमरे सीनों में कफ जम गया है, जन हाथ है तो वो सुखाई। हाँ जीजा। अरे, सही कहा थे सढ़ुआइन, तू ही देख यह जवन थोड़ा मजाक कैली तो नहीं, आजकल जान दिया टिपुर जात ही। सही में ऐसे कोहा जात ही, जैसे लागे का पूछबे जिन करा। ई है। का जीजा? पता ना कौने चक्की कांटा खा तू एकदम गोराए जाती है तू। जौनी चक्की के तू खात है, वही चक्की के हमहू खाई थी। माई हमारे जांते के पीस के खियावत ही हमका सबका। काहे का? अच्छा, तू सब मिल वाला खातू का? हाँ, हम सब मिल वाला खाई थे। हाँ, ओकर रोटिये मुलायम हो, तबे देखा एकदम हथवा तो एकदम देखा, मुलायम हथवा है। ये जब तोका देखित ना, तो जान ला दिना ऐसे बीत जात है, पूछा जिन, कुछ पता ही ना चलत। रहे तो जीजा ना, हमार दीदी देख लेंगे ना। अरे, केहू ना देखिए, कहाँ हियाँ केहू थोड़ी। हाँ, एका दे दे, कोहड़ौरी का बढ़िया उकार दो, सुखाई है, हैं? ठीक है। हाँ। का होत बा हियाँ ई? आय? का होत है? अरे रे सढ़ुआइन, यही तो दाल झुरवावत यहाँ, तो हम कहते हैं फैला दी, सुखाई है बढ़िया से मेहरानिया जो। अरे तो सढ़ुआइन तोहरे घरे के पिछवारे आए हैं, एका दाल फैलाओ तो एका मतलब ना आए तू उनके हाथ पकड़ के बैठ बे हियाँ, ठीक बा कि नहीं? तोबा तोबा, हाथ ना पकड़े, ई गलत काम ना है, हाथ ना पकड़े, हम सही कहते हैं। ना, हाथ ना पकड़े है, बगली खटिया बैठ गया है, और बताओ ता तोहका देख ली तो हमारे दिन बीत जात है, आय? अरे तो का हमारे का कौनो वहीं भया वहीं कि का वहीं जौन खटिया बैठ गया छुई ले यही। अरे हम कहते ठीक है, खटिया बैठ गया ठीक है, लेकिन ई का कहता तोहका देख के हमारे दिन बीत जात है, आय? इनका ना, ये ना कहे इनका हम। तो? हम कहे जब तू हियाँ आई हो ना, तो हमारे अपने मेहररुआ के देखी जाला, हमारे मेहररुआ के देखी दिना एकदम खराब हो जात है, ऊ दिना एकदम बीत जात है। तो हमका एकदम से बेवकूफ समझे है का? आय? का भा? यहाँ ऐठाई खड़ी हो तो बतिया हम सुनत ही जौन कहा था। अब हमका गोल गोल घुमावा जिन तू, ठीक है कि नहीं? रे पगली, गोल गोल तो अपन धरती है, खुदे नाचत यह है, तै ना घूमत है, तै तो खड़ी है। हम कहती भैंसी कोयर बाले का है, तोरे समझ में आवत है कि ना समझ में आवत, आय? वो एक जने अबे 9:30 बज गया है, सोवत पड़ा है, और एक जने कहती ओकर पैरा गांजे का कहता तू चरचरात या सुबह तू हियाँ चला आया, हियाँ बतलाए। आय? अरे अब तनिक बतला लीन, कहा थे ना, सुबह के कोई कुंवारी लड़की के चेहरा देख लेना तो मतलब दिन अच्छा नहीं बीतत है। आय? मतलब हमार चेहरा देखे तो दिन खराब हो जात है, आय? चला उठो, बताई तो हम बहुत ज्यादा तोहार हमार चेहरा देखे इनका दिन खराब होत है। पहले कॉलर छोड़। काहे के छोड़ी कॉलर? आय? काहे के छोड़ी? कॉलर छोड़, पहले बताई। बर्तन मजबे तो कॉलर छोड़ब ही एक शर्त पे, बताए देते हैं। हम लइका होगा थी बांसे के पाती तो हम उहो मार देबे का दिन। चला तू। बैठा इठाई तू। जब कुछ करे के ना ना, तू तीनों जने इठाई बैठा रहा, बताए ते उठे के ना है बाइक को जने का। बैठा रहा, यहाँ सारा दिन ही बैठा रहा, ना खाना मिले ना कुछ मिले। काम हम सब कैले बा अकेले। और गाँव में गया ना ठीक होए ना, बताए देते ही। कहाँ गए रहन भौजी? एक गा रहन ओकरे, जौन है, का कहथिन, अरे वह जौन सढ़ुआइनिया आया, उनके चटकीलक बहिनिया जौन। अच्छा। ओसी बतला गा रहन, कहत रहे तो वह गाँव रह गए, गा हाँ वो ना। भाई ये ना, ये बिड़वा भाई गई, मारा बताओ देते ही। मारा तू, मारा, मारा, यही मारा। चलाओ, चली जाओ। कहाँ, कहाँ जात हा तू, हैं? मतलब तनिक प्यार से बोल दीन एक शब्द, तू भुलाए गया सब, आए? क्यों रे? चला तीनों जने उठ के बर्तन माजा, एक जने माजा, एक जने साफ पानी धोआ, एक जने बेकार पानी धोआ, चला। तोरे बाबू बर्तन माजे हैं कबो? हमरे बाबू कमात हैं, तोहरे सब खान बहेल्ला ना है, ठीक बा कि ना? घूमत आ, ऐसे एक जने सोवत आ, एक जने बैठा है, एक जने गाँव निकल गया है। इनके बाबू बेटे पौड़े बिना ना नोटे के चड्ढा बनवाए हैं। ओका, ओ का थी यार, गद्दा। तोहरे तो रोजी होए ना, नोटे क तकियो तू बनवाई ल्या। दूसरन के देख के ये जुड़ा बस तू। बैठा रहे, जाया जी रखो जन। ए बाबूजी, खाना दे द्या। का कहा? का चाही? खाना चाही? खाना नहीं, चार चूल्हा क आग दई देब खाए ला, इहो जान ला। गेहूं कहे ले जा पिसाए आवत नहीं सुनान है। हमका बिना मशरूम भात। मशरूम चाही? हाँ। बैठा रहा, मैं तीनों जने के लायक हम परसत ही। बैठा रहा आराम से। कौआ उड़, बकुला उड़, जहाज उड़। पिछुआ देखे नहीं, पकड़ ले, तू उड़ गया बे, आग है। और तू सब का करे जन, तू सब हियाँ बैठा हुआ है? गजहर लगावे कहत रहे। हमका, हम तो सोवत रहे। तू खुदे गजहर है, सर का गजहर लगाउबे? तू मशरूम है, सर।